और देखो, तोहरे लोग का अगर जो गोला तमाशा दगावे को होए, तो लाए के यही लागे दगाई लियो। उ 9 बजउआ, 10 बजउआ लाए के ना दगायो, नहीं तो ही करवासन करो, घरा सोवे आवे ना दियो। समझ गयो बाटे? लइके आओ, दगाई लो, दगावे को जौन गोला तमाशा लइके आए बाटे, तोरो दू जनी कहित बाटेन, तोरो दू जनी देख लियो। ललिका दखिनहा, तोरो लोग दगाओ गाई लो जौन लइके आए बाटे। अरे काहे बड़की जिज्जी, तू ना दगइबू गोलवा? अरे तुहू दगा लियो, लइके आए हो, अगर जो ना लाए हो, तो चलो हमही से ले लियो, हम लइके आए बाटी गोलवा तोहरो संतिया, चलो दगाई लियो, सब जनी मिलके दगाए वाई लिया जाए। अरे नाई बहिनी नाई, हम गोला वाला ना दगइबे, गोला वाला से हमें ऐसे डर लागत बाटे। बताओ, गोला दगावे जाई हम भागिन ना पाई, तो गोलवा के बजाय तो हम ही दगी जाबे। यही नाते बच्ची हमें गोला वाला से डर लागत है, दगाओ तोरे से, हम ना दगाई बगाई। तो भैया बाबू बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा जाए और कमेंट करके बतावा जाए वीडियो कैसा लगा। चैनल के सब्सक्राइब करे ना भूला जाए। कल वाले वीडियो पे आप लोग बहुत प्यार दिखावा गए, बहुत सपोर्ट करा गए, वैसे यह वीडियो पे भी सपोर्ट करा जाए। अरे तो ए बड़की अम्मा, गोलवा तू ना दगइबू? बिना तोहरे दगाए कैसे मजा आई बड़की अम्मा? तुहू दगाओ, हमरहू सब दगावा जाए। अब देखो पूरा घर परिवार मिलके सब साथे दगावा जाए, कितना आनंद आवत है, कितना खुशी मिलत है। अब एक आदमी गोलवे ना दगावे घर के और सब जने दगावे तो ये हमें थोड़ी मजा आवत है। अरे दहिजरू के पुतऊ, इतना बड़ा बड़ा गोला लेके आए बाटो तू, अब चली हम कहूँ दगावे, गोलवा दगाए या ना दगाए, लेकिन मोटका जरूर दग जइहैं। तो ये अपने बड़की अम्मा कहिया, ए कलुआ, जे दगावत है, और कल्लू बप्पा, तू जा लेके आओ, गोलवा दगाओ, नहीं करवासन मचइबो यही 11 बजे तक के। अरे भौजी लोग, तोरे लोग हमार मुंह ताकल बाटू, कब से कहित बाटे लाग गोलवा दगाई लियो। देखत बाटू गांव जवार में गोला दगाई लाग बाटे, और तोरे लोग वहां बैठ के अगोरत बाटू, कौनो मुहूर्त का? अब 11-12 बजे बरही दगाइबो, करवासन मचइबो, सोवे ना देबो। लाओ दगाई लियो फटाफट ही, जल्दी जल्दी। ए बड़की जिज्जी, पता नाई कान काहे मना ओना नाई लागत बाटे गोलवा दगावे कहिया। तू दगइबे नाई करबू, यही नाते हमार नाई मना कहत बा। भले लइके आए बाटन उतना कुल्ले गोला, लेकिन हमार दिला उला टूट गया, तू नाई दगावे चलत बाटू। अरे नानी नहीं के, ढेर मटकौ ना, लइके आए बाटी जौन रखे बाटी झोरा भर के ना, लाग दगाई लियो। जब आने जात रही हूँ, कहन ना कमे लइके आए गोला वाला, ढेर ना लइके आए, तब तो उठाए ला रही लेहरा भर रे। अब दगाओ का लइके आए के। बताओ भला भाई, तोहरे सब इतना गोला लाए लाए पता नाई का निकाव करबो, ई महीने पैसा में फूकब तो हुए। अगर जो ये पैसा बचाए रहते हो तो कौनो अवैध से वैध कामे आई जाते। अब लाए के गोला दगाई देबो, धोख निहायत उड़ जाई, का करबो? आपन मजा ले लो थोड़े का, दगाओ दगाओ भैया, दगाओ सब जनी। अरे बड़की अम्मा, जब अपना नाई दगावत बाटियो ना, तो का जानो तू कि गोलवा दगावे में मजा का आवत है। जब ऐसे मचिसिया छुआओ गोलवा में छुरछुर छुरछुर कई का भाग देनी दगत है ना, तो उ आनंदे कुछ और होता गोला दगाई। अब का जानो, गोला वाला दगाई नहीं पावत ही, मोटान बाटी अपना उतनी मोट कहिया, भागी ना पाइबू, तो वही बदे गोला ना दगाए आवत ही। तो दूसरे कहत बाटियो, नहीं तू फुर्त रहती ना, तड़फन रहती ना, तो लौती बोरा भर गोला तू और दगौती रतिया भर बैठ कहिया। अरे हाँ, हाँ, दहिजरू के पुतऊ, निरहे नोखे महिया तू ही अथू गोला दगावत बाटे हो। हम तो गोला वाला दगाए नहीं बाटी। हमरे माई दादा हम्मे लाइक देबे नहीं करे हैं बचपन महिया कि हलो मोटका गोला दगाई लो तू। बचपन महिया इतना मोट हम रहन नहीं, जाने बहुत पातर रहन, बहुत सुंदर रहन, गाँव महिया सबसे सुंदर हम ही रहन। और गाँव भर के लड़के हमरे घरे आवत रहे गोला दगावे, खाली खाल हम्मे खत्ती, हम्मे देखे खत्ती। अरे मोटका, तोहरे किहाँ आवत रहिन सब देख के तोहे गोला दगावे ना, यही के नाते तोहे यक्के चक्कर में पसंद कइ लिहेन ना। दादा सब ने कहेन ना कि बियाह करब तो नहीं करब, नहीं केहू से बियाह करब उरब नहीं। और जहाँ तक दिवाली ले बात है, गोला ले बात है ना, तो बिना गोला के दिवाली अधूरा है। जब तक गांव जवार में गोला के फटाका का आवाज गूंज ना उठे, तब तक, जब तक दो चार छह गांव में सुनाए ना पड़े कि हाँ गोला दगत है, तब तक नहीं लागत कि दिवाली है। बिना गोला के दिवाली अधूरा है, यका बताइ देथन। आज मान लियो हम तू सब जनी गोला दगाई बंद कइ दिया जाए, बिहान कहे लड़के बच्चे अइहैं अपने, वह का करिहैं, वह तो ससुरे जनबे नहीं करिहैं कि गोला का मतलब का हुआ, गोला दगाए कहा जात रहा, फटाका दगाए कहा जात रहा, फुलझड़ी मोमबत्ती दिया जलाए कहा जात रहा। जब हम और आप सब मिलके बरकरार रखा जाए ना, तबे उ चीज हो पाई, एका जाने रहा जाए। तो आप सब लोग भी भैया, हाथ जोड़ के निवेदन है कि आप सब लोग भी गोला पटाखा लेके आओ अपने घरे, लड़कन बच्चन के दियो, वो दगावें, अपन मौज मस्ती अच्छे से करें, फुलझड़ी लेके आओ, रॉकेट लेके आओ, तमाम जौन भी आपके पहुँच हो, वो लेके आओ। हाँ जिज्जी, हाँ, जेठ जी बतिया सही कहत बाटिन। गोला पटाखा दगाई जरूरी बाटे। नाई आपन जौन संस्कृति है, आपन जौन कल्चर है, आवे वाले लड़के अपने जौन है सब, वो भूल जइहैं। अगर जो हम आप एका लइके बरकरार रखा जाए ना, तो आवे वाले समय में एका कोई भुला नहीं सकत है। एका ध्यान रखा जाए, आपन धर्म बचावे के है, तो अपने सबके आगे आवे के पड़ी, एका जाने रहा जाए। ए जिज्जी, ए जिज्जी, हे देखो, रॉकेटवा हम कौन मेर लगाई बाटे, अब सुन से नी जाई ऊपर, दगी ढाए से नी। देखत बाटू, अब जाई सन से नी। अरे भौजी नहीं कह दखिनहा, देखियो, देखियो, नहीं रॉकेटवा संगरिया तुहू ना उड़ जाओ, तो हमरे सबका ये रहे चलक पड़े। और दगाओ, आराम से दगाओ, चाहे 11 बजे भर दगाओ, चाहे 12 बजे भर दगाओ। हमार तो आँख खोल देन कल्लू बप्पा। अब हमें टेंशन नहीं बाटे, बैठी रहब, हमहू देखब। तोहरे लोग कौन मेर दगावत हो, दगाओ गए पाई नहीं गोला, लेकिन एका है, बैठी रहब, गोलवा देखब, हमहू कौन मेर दगावत हो। अरे तो जिज्जी, ऐसे थोड़ी ना कहत है हमरे जेठ जी का गौवा भर आदमी कि उनके घर आदमी के होई है या नहीं, ऐसे थोड़ी ना कहत है। अरे समझदार है, बुद्धि है उनके अंदर, तब कहत है, गुण है उ चीज कहिया, समझ गई बाटे? अब सोच लियो, ऐसन मर्द पाई गई बाटे ना, तू धन्य होई गई बाटे। भगवान के लाख लाख शुक्र मनाओ कि तोहे इतना प्यारा मर्द मिला बाय। अरे कलुआ, तै का बोरा पकड़े बैठा बाटे रे, गत्ता पकड़ के यहाँ आए? तै नाई दगाव दगावत बाटे कुछ। का करत बाटे, कौन बात बाटे ऐसा? ना दगाव, तहूँ दगाव, अपन गोला वाला निकाल तनी सा तो का, तो देखे रहन तो बहुत बड़ा बड़ा गोला लेके आ रहे, दगाए देवे तो चार छह गाँव में तो वैसे सुनाई। अरे बड़की अम्मा, तू जनती नाई अबहीं, अबहीं हम नाई दगाइब, अब्बे दगाइब, जब सबके खतम हो जाई ना, तब दगावे के शुरू करब हम। तौने सब जने देख देख हमार गोलवा ललचाए कि हो देखो, कलुआ दगावत बाटे, हमरे सबके खतम होई गए। ई प्लान बनाए बाटी। अब्बे दगाई भुसदनी हमार खतम हो जाई तो का करब, सबके मुंह तकबे हम, यही के नाते ना, अबहीं ना दगाइब। अरे भैया, उ तोर मर्जी, तै अब दगाओ, चाहे 10 बजे दगाओ, चाहे 12 बजे दगाओ, हमें दिक्कत नाई बाटे। लेकिन ई बाटे, खनवा पिनवा समय से खाई लिहे, फिर ओकरे बाद दगाओ आराम से रतिया भर, कौनो परेशानी नाई बाटे, ठीक बाटे? अरे ससुर नहीं के, केतना गोला लेके आए बाटे मने, आए? आए? केतना गोला लेके आए बाटे तू? लाई दे ना पैसा तो खरीद के लेके चला आए रहे हो। तू हो कहत बाटे कि ललचइया बस सब जने। दगा ससुर नहीं के, सब जने दगावत बाटे लेके बैठा बाटे तू हियाँ। देखा तो भैया बाबू लोग, केतना प्यारा लागत बाटे, पूरा घर परिवार मिलके साथ में हियाँ गोला पटाखा दगावत है, केतना अच्छा लागत बाटे। तो दिवाली में हियाँ सब लोग जहाँ तक हो सके अपने परिवार के, जहाँ भी कमाए गए हैं दिल्ली बम्बई शहर में, अपने परिवार के अपने घर पे बुलावा जाए और सब एक साथ बैठ के दिवाली मनावा जाए। काहे दिवाली के मजा वही मिलत है कि जब पूरा परिवार एक साथ रहत है, तो सब लोग साथ में बैठ के दिवाली मनावा जाए। हमका आप लोग से ही अनुरोध बाटे। भैया बाबू बहनी लोग, हमें ना आप लोग से एक शिकायत है। वीडियो तो आप लोग देखा जात है, लेकिन हमें नहीं पता चल पावत ना कि उ वीडियो आप लोग कहाँ से देखा जात है। तो कमेंट करके जरूर बतावा जाए कि ई वीडियो हम यहाँ से देखित बाटेन। देख कलुआ, ते बढ़ान बढ़ान गोला लेके आए बाटे, थोड़ा वो हारे दगाए, तोसे डर लागत बाटे, कहूँ मुड़ो हमरे फेंक दे गोलवा, जान पाए बाटे, ते वो हारे दगाए, लड़कई बुद्धि बाटे तोर, तोका पता नहीं बाटे कौनी ओर गोला फेंके के चाही, कौनी ओर ना फेंके के चाही, हमरे ऊपर फेंक देबो, चटार डाई गेल ना, तो फिर लगे आए रहो तू। अरे बड़की अम्मा, काहे परेशान होत बाटू तू? मने तू एकदम से ना हम्मे लड़िका समझ ले बाटू। लड़िका होइत ना तो इतना भारी भारी गोला, इतना कुल्ले ना उठा के लेके आवते। ये से डरात बाटू, जान परत बाटे, तो इतने डर हो ना तो जाओ घर में बैठो, रहाई दियो। हमरे से दगा उगाए के अब्बे आवा जी आराम से ना। अरे कलुआ, ई कौन मेर बोलत बाटे रे? मने बड़की जिज्जी खाली समझाइबे तो कहिन बाटे, हाँ? तो ई कौन मेर बोलत बाटे? काहे चली जाए बड़की जिज्जी उठ के यहाँ से? काहे चली जाए? तो दगाओ और आराम से दगाओ, यार वार ना फेंके गोला वाला। देख, देख, उतना बड़ा गोला लिहे बाटे, वहरे फेंके, वहरे फेंके भैया, यहाँ ना फेंके, वहरे फेंके, बहुत तेज दगी, ई बहुत तेज दगी। अरे राम हो राम, मार डारिस, मार डारिस दहिजरा पुतवा कलुआ, ई कहे ना हमरे ओरियन ना फेंके गोलवा, नास होए दादा, यही के नाते, यही के नाते कहत रहेन हम कि गोला तमाशा लेके आए बाटे, आराम से दगायो थोड़े कहिया, मुँह फेंक दीस हमरे मुँह, हमार झलरा होई के दादा, मार डारिस। अरे ई का सारे कलुआ, ई का? तोका मोटकी समझाइबो करे रही ना कि हमरे ओरियन गोलवा ना फेंके थे, तो काहे फेंक दिए बाटे रे? हाँ? अरे बड़के पापा, उ गलती से ना हम फेंकत रहनी हरियन ना, उ हरियन चला गवा, पता नहीं कैसे, हम देख नहीं पाएन। अरे जाओ दहिजरू पुतहु, तोहे कहबो किहेन ना कि आराम से ना दगायो, लेकिन तू माने वाला नहीं हो, तोहरे इतना हरामी ना कि होई वही नहीं। तो भैया बाबू बहनी लोग, अर्चना पांडे जी का कमेंट आया है, हैप्पी दीपावली जीजी, आप पूरे टीम को, आपके पूरे कॉमेडी को, गोंडा से अर्चना पांडे। तो बहुत बहुत धन्यवाद दीदी जी आपको, अर्चना पांडे। तो भैया बाबू बहनी लोग, ई वीडियो आप लोग को कैसा लगा कमेंट करके जरूर बतावा जाए और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए। साइड में बेल आइकन घंटी है, ओका प्रेस कर दिया जाए ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग के नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो ना आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।